भाई लोग, बीबी मिले त या त भइया एकदम पढ़ी लिखी मिले, या त भइया एकदम गोबर गणेश गच्च गवार मिले। लेकिन भइया बीच वाली अधकचरा ज्ञान वाली बीबी भगवान केहू के न दे भाई। एकदम पढ़ी लिखी रहे तो ओकरे टेक्निकल रूप से कुछ नॉलेज रहे भइया, तोहार बात समझे, और एकदम पढ़ी न रहे तो जवन तू कहबा उ हाँ में हाँ मिलाए भइया, ओसे टेक्निकल रूप से लेना देना कुछ हइये ही नहीं ने। लेकिन भइया जवन अधकचरा ज्ञान वाली बीच वाली होथिन, जवन भइया थोर बहुत पढ़े रहथिन, उन्हन भाई साहब सबसे पहिले त अपने आप के पढ़ा लिखा पेश करथिन। जब भइया हारे लागथिन त विक्टिम कार्ड खेल जाथिन, रोवे लागथिन। दरअसल भइया काल सझवा कई हम इंस्टाग्राम चलावत रहे त बिचवा में हमार मेहररुआ हमार मोबाइलिया लेके भइया देखे लाग इंस्टाग्राम, त कौनो लड़की भइया हमके एक रील भेजे रहिन। त रीलिया के निचवा लिखत भइया "डबल टैप टू सेंड दिल"। अब भइया उहे देख के हमार मेहररुआ खपा होइ गई भइया, रतिया कई बहुत गरियायत भाई साहब। कहत दहिजरू के नाती ओके दिल भेजत है, हमें त कभऊ नाहीं दिल भेजे। भइया हम त माथा पकड़ के बैठ गए जाने, इतना समझाए कि पगली डबल टैप करब तब दिल जाए, लेकिन भइया हमार एक बात नाहीं सुनी गई जाने। अगर भइया हमरे बात में 0% या 10-5% बात सही लगे भइया त शेयर करे, नहीं त भइया कमेंटवा में गरियाए के चला जा भाई। जब घरे मेहरारू से गारी मारी सहत है भाई साहब, तो तोहरो गारी मारी सहि लेब भाई। जाना जवन समझ में आवे तवन करत जा भाई साहब, का बताई हम।